अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। ओ भैया। भैया, भैया। हाल चाल ठीक है? बढ़िया है भैया। कहाँ से आवत, का के खातिर भैया? भैया, हम आवत ही मधई सराय से। हाँ। हम मस्जिद के चंदा लेत ही। अच्छा, अच्छा। हाँ। सही लेत है, झूठ गलत? भैया, सही भैया, सही बताया। एकदम सही लेत ही, गड़बड़ ना लेत ही। नहीं, कौनो है, आजकल ऐसे ही आवत है। अरे नहीं, नहीं, दीन इस्लाम में ऐसे ना लिखा है। बड़ा हरामी हो बेटा। तोका हम पैसे हेरी आए कि नाहिन जेबी में? एक ही झोलिया में, हमरे झोलिया में है कि नाहिन? झोलिया ले आ तो होबे करे हम। हाँ, कुछ तो रहबे करत, ऐसे घरे यही है ना ले। ये तो वही है ना? 500 ना? हाँ, हाँ, ले। चच्चा, का नाम है? खालिक। खालिक। ठीक है, चच्चा, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। ओ चच्चा। हाँ भैया, ठीक है, सलाम भैया, सलाम भैया। तबीयत पानी? सब ठीक है, बताइए। चला बदल ली कपड़ा फटाक से। लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है? गजब टोपी आ जाता। No, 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 no. भैया, जय श्री राम। जय श्री राम भैया। भैया हो, चंदा मांगत ही मंदिर के। कहाँ बनता है भैया? भैया, काशी विश्वनाथ में। बनारस में? हाँ भैया। अच्छा, किधर मंदिर ये बनता है? भैया, चूता पेलत है। देखा भाई, बहुत चूता है। भैया, काशी विश्वनाथ मंदिर बनता है बाबा भोलेनाथ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है, दे चंदवा, देते हैं। चंदवा कितना लिखावत है? 500 रुपये लिख ले। 500 रुपये? हाँ। का नाम लिखी भैया? मनोज दुबे लिख ले। मनोज दुबे। हाँ। कैसे भैया? नौलापुर। नौलापुर? हाँ। नौलापुर। ले भाई। हाँ, जय जी। का हो चच्चा? अरे, अरे, ए, बाल लगी। नहीं यार, नहीं, चच्चा। बाल है, सूफी बाज है भाई। नहीं यार, चच्चा। नहीं भाई, अरे, हम इस तरह से नीचे तक हम इनका देखे भाई, हम इनका पैसा कहाँ देखे भैया? अबहीं हम इनका चंदा दीन भाई, तू ना यकीन माना। कहाँ हम चंदा मांगे यार? नहीं भाई, लइ गया भाई। अरे भैया यार, ये मुसलमान है, झूठ बोलता है भाई। नहीं भाई, चच्चा। अरे भाई, हमार अरे यार, झूठ बोल, चच्चा, झूठ बोलिए। बतावा हमेशा, अरे भैया। साथी यही बतावा, घरे कहीं अब तो अरे यार, चच्चा, पाँच टाइम नमाज पढ़ा थे, झूठ बोली है यार। ई देखा, ई का बा? अरे चच्चा, सही का तो सारा सही बात बा। मार सारे के। मार, मार सारे के। भाग, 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 जल्दी भाग। भाग। चल जा।